चला, घर के सारे काम होइ गए, अब थोड़ा पढ़ाई कर ले, तब जौन है कि वही के बाद ही जौन है फिर से काम शुरू करबे 1 घंटा बाद। अरे हमारी बिटिया पढ़ाई करत का? हाँ पापा, हम कहन सब काम धंधा होइ गवा है, अब मम्मी का कौनो शिकायत का मौका नहीं है, हम कहन अब पढ़ ले। ए पापा, जब अब की जौन है हमार ग्रेजुएशन कंप्लीट होइ जाई, तो हम आईएएस का तैयारी करबै। हे बच्चा, आईएएस के तैयारी करन त कतना फीस फास लागी, हम कहाँ दे पउबै? एक किसान मनई साधारण से हम। हाँ पापा, ये तो सोचबै नहीं भय ना, फीस फास तो लगबै करी, कोचिंग पढ़े के पड़त है। कौनो बात नहीं पापा हो, हम घर मा जौन है कि पढ़ाई करबै, घर मा का जौन है पढ़ के नहीं बन सकत है। हम अपन मेहनत तो पूरी भरपूर करबै, बाकी भगवान का मर्जी। परीक्षा द्याबै अपन घर मा जौन है पढ़ाई लिखाई करके, ना कोचिंग पढ़ पउबै तो। लेकिन पापा, हमका आईएएस बने के हमार सपना हवै जौन है, हमार बियाह अबै ना करो। हाँ, इका मोटकी कहिया घर मा बैठाए रखा, इका आईएएस बने का, ऑफिसर बने का, इका जौन है घर मा बैठाए रखबै, हमरे अउ लड़िका बच्चा थोरे हैं, तो इका हम घर मा बैठाए रखबै? इका विदा करा सब बियाह करके अब की, इका पढ़ाई लिखाई होइ गया खत्म, बंद। पढ़े पढ़े का होई तो अपने ससुरे में पढ़ाई जाए। काहे हमेशा हमें बिटिया कहिया चौचिहावा करत आए? उ काम धंधा करिस, घर का गोबर करकट करिस, पूरा खाना दाना बनाइस, बर्तन तो चौका करिस, भैंसिन का हरा चारा पानी करिस, सब काम तो करिस। तुम तो रानी महारानी की तरह खाली बैठ के बस खौहावा करतू वही का। अब वही के बाद सब काम धंधा करके अब पढ़ाई लिखा बैठी, बिटिया कहिया हर समय, हर समय खौहावा करतू। हे बुढ़ऊ, तुमका ज्यादा बोले के ना जरूरत नहीं ना। हमरे चार ठे बिटिया अउरी बैठी, इनका बियाह उयाह करके इनका छुट्टी करो, इनका पढ़उबे नहीं तो लिखउबे। हमरे बिटियन कहिया नानी नानी बिटिया स्कूले जाती हैं, सबन का फीस तो जुरत नहीं ना, इनका हम आईएएस ऑफिसर जरूर बनउबे। हे मम्मी, काहे टेंशन लेतू है? हम ना जौन है कि फीस फास मंगबै, कौनो ट्यूशन उशन पढ़ाई दियाबै, पढ़ाई लिखाई के अपन बच्चन कहिया पढ़ाई लियावा करबै। महीने में जौन फीस फास हम इकट्ठा होई लड़कन से मिली, हम खुदे पढ़ लियाबै। लेकिन हमका जौन है कि बियाह अबै न तय करा मम्मी, साल 2 साल हमका तैयारी कर लिए दियो, का पता निखरिन जाई आईएएस मइहाँ। जहाँ जहाँ जाए तो मनई थू थू करत टोला मोहल्ला गाँव गतरी मइहाँ कि 20 साल के बिटिया होइगा, बैठाए बैठी सौतेली महतारी का नाम बदनाम है। यहाँ मनई कहत कि सौतेली है तो ध्यान नहीं दिया था, जब बियाह शादी कहिया अबै अपन यहाँ तो ध्यान दिया था। हमका थू थू नहीं करावे गली गली मइहाँ, समझ गए महारानियों? बसी हम लड़िका लगाए हैं ना हमरे बहिनी के यहाँ से, बसी आवे वाले हैं। देखो बुढ़ऊ, तुम कान खोल के सुन लियो, नाश्ता पानी तैयारी करत जाओ। अगर वही तय तोरा कर लिया तो सवाई हम ठंडी में इनका बियाह निपटाई दई। ए मम्मी, मान जाओ ना, मना कर दिया फोन करके, कौन आवे हमका देखे, हम ना बियाह करबे अबे, हमका पढ़ाई करे का है। हे बिटिया, रह दियो, ई मनिहे वनिहे है ना, कौनो बात नहीं ना, आवे दियो। देखो आज जौन है, लड़का से कह दिया भाई कि भैया हो, अगर जौन है इनका पढ़ावे लिखावे का आगे, इनका पढ़ाई लिखाई का मन है, तो अपन जौन है कि बियाह करत जाओ, बातचीत कर लीन जे तय तोरा, तो जब हाँ करिहे कि हाँ पढ़उबे लिखउबे, तो जाए के आगे जौन है कि अपन हाँ करा जाए बियाहे का, परेशान ना हो। हियाँ तो वैसे ना पढ़े दिया है, तुमका तैयारी करे दिया है बच्ची, और हुआँ अपन करे जाए तैयारी ससुरे मइहाँ। ठीक है पापा, अब तुम कहा था तो फिर का करी, हम का कर सकी थे? हमारी मम्मी होते तो का समझते ना। का करी बिटिया, तुम्हार कर्म किस्मत में तुम्हार मम्मी नहीं लिखी रही बदई, पैदा होते तुम्हार मम्मी मरिन गई, का करी, नहीं हुई होती तो समझती सब कुछ। चलो बिटिया, तैयारी कर लियो, थोड़ा अच्छे से कपड़ा लत्ता पहन के अपन आए जाए भाई, जब बुलावा जाए दुआरे तक। कई बजे आए रहे देखुआ? आए रहे बस 2 घंटा में कहीं नहीं, आ जाए के जौन है कि बेसन वेसन ले तो एक घोर घार के पकौड़ी सकौड़ी बनाए लिया है, वह पकौड़ी चाह लेके निखरी है दुआरे। ठीक है मम्मी, हम लेके निखरबे दुआरे चाह पकौड़ी। तू ही ढंग ढर्रा का सूट वूट पहिर लियो, या है ना पहिरे रहे उल्टा सीधा। ठीक है बिटिया, समझ ही लिए सो। हाँ पापा, हम समझ गए। ठीक, हम जाई तो बेसन ले आई, दूध, चाय पत्ती, चीनी तो है ही है। हाँ, बाकी सब कुछ बेसन ले आ जा, हरी हरी मिर्ची ले आ पौवा भरी। अच्छा ठीक, हम ले आई था। अब लड़िका का यहाँ तुम नाही करियो नानी, तो जान लिया हमसे बुरा केहू होई ना। चाहे जैसा लड़िका हुआ, चाहे काना हुआ, खुथरा हुआ, आंधर, लूला, लेंगड़ा, चाहे जौन हुआ, तुमका मिनहा नहीं करे के। लड़िका में कौनो कमी है पहले से हमका पता है, लेकिन तुमका मिनहा नहीं करे के, बस तुमका हाँ कर लिए के बियाह करे के बस। ठीक है मम्मी, जस कहियो कर लिया बच्चा। जाई थे, फटाफट तैयार हुआ, चाय पकौड़ी बनावे के तैयारी करो। हे भगवान, कौन कमी लड़िका मइहाँ? अगर हमका अकेले बात बात कहीं करे दिया है, तो हम साफ साफ पूछ लियावे। ऐसे कैसे किस्मत हमार कतनी खराब है। ये महतारी ऐसे मिली का हमार जौन हुए वाले हस्बैंड वैसे मिली है। भैया देख लिया बेटवा, लड़की वड़की जौन पूछे पछारे को है, पूछ पछोर लिया। जौन है कि अब बच्ची तुमहू जौन पूछे पछारे को है, जेठनिया पूछ पछोर लिया। आपका नाम का है? जी, हमार नाम पिंकी है। अच्छा, अच्छा, हम आपकी जेठानी आहिन। जे कहूँ हमारे साथे ही हमार देवर आही, इन्हीं खातिर रिश्ता लेके आए हैं। बिटिया, तोहू जौन अपन जौन है कि पूछे पछवारे को लड़का से, लड़का के जौन पूछे पछवारे को पूछ पछोर लियो। भैया जौन है कि एक सवाल हमार है कि बियाहे के बाद ये पढ़ा लिखा चाहती हैं। अरे, या पढ़ी लिखी तो का हम नौकरानी की तरह बैठी के काम करवाई? कहूँ देवर राजा हाँ न बोल दिए पढ़ाई लिखाई पई हैं। हमें कोई दिक्कत नहीं, कोई परेशानी नहीं। अगर ये पढ़ा लिखा चाहती हैं तो पढ़िए लिखिए, हमका कोई परेशानी नहीं। चलो, जौन चाहित रहन उ तो खैर हाँ बोल दीन पढ़ाई लिखाई के। बस ई पता करे के कि कौन कमी है इनके अंदर, हमरे समझ में नहीं आए रहा। देखे सुने में ठीक बोले, बतकही में ठीक है, सब चीज में तो ठीक है। तो हमार मम्मी कहिस कि कौनो कमी है। जी, एक बार अकेले में आपसे बात करा चाहित है। हाँ, हाँ, बिल्कुल, क्यों नहीं, चलो अकेले में हम बात कर लेते हैं। जाओ बिटिया, जाओ, वैसे लेके बगलिया में चली जाओ। हाँ, बात बतकही कर लियो भाई, पढ़ाई लिखाई के मामला आगे पढ़िहैं लिखिहैं, अपन जौन पोड़ी पक्की करे के है, पोड़ी पक्की कर लिया, जाओ। हाँ, जाओ, बात कर लियो, बात करे में कुछ नहीं ना, लेकिन बिटिया एक बात याद ही रखे जौन हम कहा रहे। ठीक है मम्मी, याद रखबे। हमसे केहू कुछ पूछिन पछोन नहीं रहा का, खाली हम यहाँ चाह पिए आए ना? अच्छा, तो यही से मम्मी कहती रही कि चाहे लूला हुआ चाहे लेंगड़ा, तो एक पैर से जौन है थोड़ा सा ये लेंगड़ी आए हैं। चला कौनो बात नहीं, हमका पढ़इहैं लिखइहैं आगे जौन है अपन जौन है, फिर भी अकेले में बात कर ले एक बार हम। जा बिटिया, जाओ, इसी बगल में लेके चली जाओ, बातचीत करी आ जाए। अरे, इतना जाना बेटौना एक पैर से लेंगड़ा है का? देखा तो कहीं भी का बियाह लगाइस हमरी बिटिया खातिन, बस हमरी बिटिया के पसंद आवे। अब हमार जौन है कि बिटिया पसंद कर लिए, कमाए खवावे, पढ़ावे लिखावे, और का करेगा जिंदगी में, यहाँ खेती पाती घर दुआर बना है। कह रही एक बात बता। हाँ बता बुढ़ऊ, का बात है? ई लड़िका जौन है लेंगड़ा एक पाँव से। हाँ तो का भा, तुमका का दिक्कत है? लेंगड़ा है, बाकी जौन है कमात धमात है, अच्छी नौकरी करत है, जौन है कि अच्छी ड्यूटी करत है, कमात धमात, तोहरी बिटिया कहीं कौनो कमी दुख तकलीफ ना रही। घर दुआर बना, खेती पाती है। बुरा ना माने, हम कुछ पूछा चाहित आपसे। हाँ, हाँ, पूछो, यही खातिर तो हम अकेले में बात करे कहीं आए ना। बोलो, जौन जौन तुम्हरे मन में डाउट हुए, सब डाउट क्लियर करो। वो आपके पैर में बचपन से इतना आप हो का विकलांग? हाँ, तुम्हरी मम्मी बियाह लगवाए हैं, बताए ना इनका, हम तो पहले न बता चुके ना कि भाई हमें जौन है भाभी से बात हुई रहा है कि हाँ, हम जौन है देवर की विकलांग हैं, तो वही कहिन, हाँ, हाँ, हमका जौन है कि कौनो दिक्कत नहीं ना, बस लड़का अच्छी नौकरी, अच्छा कमाई धमाई होए के चाहिए, बस हम कर द्याब बियाह। हाँ, बताइन तो रहे मम्मी, तो ये लिए हम कहन कि बस शादी के बाद हमार यह सपना है कि आप कमात धमात तो हइये, अपन जौन है आपकी कमाई से थोड़ा बहुत हम फीस वीस भर देवा करे, हम ट्यूशन व्यूशन क्लास ले लिया, आईएएस की तैयारी करा चाहित हम। का आगे करवावे के विचार है आपका? हमारी तरफ से जितना तुम्हारा जौन जौन पढ़ाई कोर्स करे के मन हुआ, जौन पढ़ाई करे के मन हुआ, सब पढ़ाई लिखाई करेव। कमाई दमाई तो आखिर काहे खातिर है? हैं? पढ़ाई लिखाई करेव। और भैया भाभी हैं, वो अपन भैया कमाती है, घर में खेती बाड़ी है, घर दुआर बना है, वो का कमी है? नौकरी चौकरी करो अपन, तुमका जौन करे के होए पढ़ी लिख के। अच्छा, ये बताओ हमें, विकलांगता से आपका कोई प्रॉब्लम तो नहीं ना? नहीं, नहीं, कोई प्रॉब्लम नहीं ना, बस आपका स्वभाव अच्छा है और आप हमका पढ़ावा लिखावा चाहत हो, तो हम आपके साथ पूरी जिंदगी बितावे के लिए तैयार हैं। अच्छा, अच्छा, तो हम आपका पसंद आए गए? हाँ, हाँ, बिल्कुल। चलो, अब लेट होइ रही, बाहर चला जाए, नहीं मम्मी लोग कहिहैं कि बहुत देर होइ गई बात करें। हाँ, हाँ, बिल्कुल, चलो। बाकी एक बात बताई दी, हमारे पाए से कौनो दिक्कत नहीं ना, हम जौन है पूरा काम धंधा सब कर लेइत। ठीक है, फिर कोई दिक्कत नहीं हमका। का भा बिटिया, बात बतकही होई के, पसंद आवा कि नहीं लड़िका? हाँ पापा, हमका कौनो दिक्कत नहीं ना, हम ये शादी करे के लिए तैयार हैं। और हमहू का कौनो दिक्कत नहीं ना, पिंकी हमका बहुत पसंद है। चलो फिर हमार बिटिया राजी तो कौनो दिक्कत नहीं ना हमहू कहिया। चलो फिर भैया साफ सूफ बताई दे, हमरे चार बिटिया हैं, जौन है कि गाड़ी घोड़ा तो हम दे ना पउबे, दान दहेज हम अत्ता दे ना पउबे, अपन बरातिन का खाना खवाई दिया भाई, अपन जौन है विदा विदाई कर दिया, इतने कर पउबे। अरे इतने का, जौन जोरी जोहाई करबई करब, का हुआ वही चार ठे बिटियन खातिन न कमाबे, अपनी बिटियन खातिन जोरे बटोरे इतने दिन से धरे है ना। जौन आजकल के जमाने में चल रहा घर गिरस्ती, अपन देन लेन तो दियाबे ना, काहे ना दियाबे हम। अपन कुछ नहीं तो फ्रिज, कूलर, पंखा, टीवी, अलमारी, बेड, बक्सा, ई तो दियाबे करब सब। बुढ़ऊ, हमका चुपचाप जौन है जत्ता बोली तो बोले दियो, औरो हमारी चार ठे बिटिया बैठी। अरे आप लोग परेशान ना हुआ, आपस में यहाँ हमका कुछ ना चाहिए, बस बिटिया आप लोग विदा कर दियो, बस बहुत आए, हमरे घर में कोनो कमी नहीं, सब कुछ है हमें घर में। अरे जौन आजकल के जमाने में चलत हो तो दिया इनका चाहिए, का हुआ सब कुछ रहत तो मनई लियात नहीं ना। देखो बहन जी, हम पहले न बताई दी ना कि हम कुछ दई ले ना पउबे ज्यादा। अरे आप परेशान ना हुओ, कोनो बात नहीं ना। हमका कहूँ बोले के अधिकारे नहीं तो हमका का करे के लइके आए देवर राजा। कोनो बात नहीं, बियाह होइ जाए दिए तो हम देखी इनके आईएएस कही बीती बनती, बनाई दिया बताओ ना, घर के काम अतने बताए रहबे कि बनी न पइहें कबो जिंदगी में। हमका नौकरानी समझिन, हम बनी नौकरानी, आई महारानी बन के रही है, जाए वहाँ किताब लेके कापी बैठी रही है दिन भर। चला छोटका, आए गए हियाँ तो हमरे राज चली, काहे से हियाँ हमार बनावा सब कुछ आए, जत्ता हम कहबे वत्ते करिहो, हम आहिन जेठानी, तुम आही देवरानी। अरे ललका बच्ची, दुलहिन बड़ी सुंदर हो, तुमसे लंबी चौड़ी है। हमसे लंबी चौड़ी चाहे जौन हुए, लेकिन पद मा तो हमहिन बड़ी है ना, आहिन तो हमहिन जेठानी इनकी। अरे भौजी, अउ का जेठानी आहियो, जौन है तुम बड़ी आहियो, जौन तुम कहियो वह तो ई करिहैं। चलो अच्छा, परछन वरछन करत जाओ अपन, जौन है कि हमार भाई थक गा होई, ओके दुलहिन थक गा होई, भीतरे बैठावत जाओ। हाँ भौजी, जल्दी कराई दियो तई, और जौन है कि रात भर हुआँ मड़ई के नीचे बैठे बैठे मारी हुआँ सब कार्यक्रम होत रहे, अब अंघई लागी हमरे, सोई थोड़ा। अरे देवर राजा रहि जाओ, बस सबर करो, बस सोइन का है। गावा दखिनहा बच्ची, गा। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। परछन कौनी करी सासु सुहागिन, परछी लियो हो सासु धीरे धीरे, परछी लियो हो सासु धीरे धीरे। परछी लियो हो दुलहिन धीरे धीरे। चलो ले जा छोटकी के अंदर बैठा जाए भाई, वह थक गई होई रात भरी अपन जौन है। बड़ा मोहान अपने भाई हउ का। हउ का मोहाई ना। बचपने से अपने भइवा कहिया, जब से महतारी बाप नहीं रहि गए, हमहिन पंचे पाला पोसा पढ़ावा लिखावा। और आज बाप महतारी के फरज अदा करे के बनत भाई हमार पंचन का। भाई कम बाप महतारी के फर्ज ज्यादा अदा करे के परी। चलो भीतरे फिर बैठत जाओ। ए जी, दीदी तो सोए रही, का करी, का बनाई, कहीं भी बनाई, रसोइया वसोइया में यहाँ कुछ पता नहीं हमका। और बिना पूछे पछोरे कैसे हम काम करी? अरे अब टेम होई गए, भौजी कहिया देखो हम जगाई था। भौजी, ए भौजी, ए भौजी। कि तो रहे दियो ना, परेशान करो ना, हम अपने हिसाब से बनाए ले मीठे में कुछ, पहले रसोई का रसम आ जुआए। अरे नाही, देखो जगाई थे, जौन भौजी कहे वही करो। अरे का है बबुआ, देवर बबुआ, सबेरे सबेरे छोटकी उठी आई है, तोहू का होई गवा? हैं? अरे भौजी, टेम होई गई, अब भैया का ड्यूटी पर जाए, हमहू ड्यूटी पर जाए, हम कहने इनका जौन बनवावे को इनसे अपन बनवाए लियो खाना दाना आजू, फिर आज से जौन है काल से अपन खाना वाना बनावे लागे, मीठे में कुछ कहती बनावे कहीं। हाँ, पहले रसोई का रसम आए, आज बनाई चुनाई लियो, और वही के बाद जौन है कि फिर तब काम धंधा खाना पीना करा इनका है। देखा, रसोइया मइहाँ अपन जौन है कि मीठे मइहाँ खीर का दूध दूध रखा है, अपन जौन है खीर बनाई लियो, पूड़ी बनाई लियो। वही के पहले अबे बासन वासन सब मांजे का परी है, बासन मांज लियो, चौका लगाई लियो। जौन है कि आज तो ना करो बाहर का काम, भैंसिन का चारा पानी हम कर लियो, काल से बाकी तुम होस करो भाई। हाँ ठीक है भौजी, इनका काम हम समझाए दियो, करिहा ही है भाई, अपन जौन है कि अब करे के बाद ही, काम खत्म करे के बाद ही अपन पढ़ाई वढ़ाई करा करिहे, किताबे ताबे सब लेके आई। हाँ देवर राजा, जब पढ़े का मौका मिली तब ना पढ़िहे। चार चार ठई भैंसी पाले, इनका पढ़े का मौका ही ना मिली, इतना काम बताए रहबे। ये आईएएस ऑफिसर देखो कैसे बनती। ये आई है जब ना महारानी बने खातिर, हम नौकरानी थोड़े बन के रहब। का कहा तू भौजी, फिर ये हम चली अपन जौन है कि अपन कपड़ा उपड़ा प्रेस कर ले जाए, इनसे कराओ जौन काम करावे के होए, फिर नाश्ता पानी करके हम भैया अपनी अपनी ड्यूटी पे निकल जाओ। अरे देवर राजा, तुमका कौनो काम नहीं, नहीं, सब लेडीज डिपार्टमेंट का काम है। जाओ तुम, अब हमसे मिलाई दियो, जाओ तुम। चलो ठीक, हम जाए रहे ना, अपन भौजी जौन जौन कहे अपन करत जाओ। ठीक है जी, आप जाओ। चलो दीदी, फिर बताई दिए चले, बर्तन वर्तन मांज ले, पानी वानी कहाँ से? पानी वानी बम्बा लागा दुआरे, जा अपने यहाँ पे भर ला जाए। अब भरी के अपन चौका लगाई लियो, बासन वासन मांज लियो, अपन जौन है कि मांज वांज के जाओ, अपन जौन है कि मीठे में खीरा पूड़ी उड़ी सब बनाई डालो। ठीक है दीदी। भल पूछा तो, ऑफिसर बने खातिर कापी किताब लइके आई। दहेज तो ज्यादा जुरा नहीं इनकी महतरिया से, दहेज में कापी किताब लादि के ले आई, कुलच्छनिया। हम इनका आईएएस ऑफिसर बने द्याब, ई महारानी बन के बैठी है हमरे हियाँ आए के। कई रे बड़की? का है चिंकिया के पापा? अरे, उका छोटकी कहिया भाई, नहीं, नहीं, काल चली आई रे विदा होई के, हैं? उका बम्बा पे यहाँ पठाई दिहा पानी वानी लावे खातिर। दुआरे सब मनई गाँव गाँव तरीक देखत होइहैं, का कहत होइहैं कि जेठनी अपन झाड़े लागी, हैं? तुम्हार देवरानी है, बाहरवा काम पानी वानी लाके तुम दई दियो, बासन वासन अंदर मंजाओ, चौका लगाओ, चाहे जौन करवाओ, लेकिन बाहर का काम तो अबे कम से कम उका ना करे दियो, अबे एक रोज आए नहीं बीती। अरे चिंकी के पापा, हमार बात तो सुन लियो पहले, माँ पक पक आए जात हो। अरे हम कही तो रहेन कि तो बैठ खाना खा ली, बैठ के खीरा पूड़ी बनाए लीस, बाकी हम बासन वासन जाई तो मांज लई जाए। अब बासन वासन मांज के अपन चौका को लगाए लई तो अपन करवाए, लेकिन वह मनबे नहीं भे, नाही दीदी हम मांज लियाबे, हम पानी वानी सब ले उबे, हम भले भली कहा कि बम्बा दुआरे पानी लावे ना जा, लेकिन मारे जिद पकड़ लीस, कहिस नाही दीदी आज नहीं तो काल हमका करई न कहा, हमका करे दियो, हम ई सब नहीं मानित है। अब गई है अपने आप पानी भरी भरी के लाए के अपन करे लागी, इमा हमारी कौनो गलतिये नहीं, का करी हम, अब इतना वह चिलबिल है तब का करी फिर। बाकी तुम काहे गुदनात चिंकी के पापा, ई तो हमार सब लेडीजन का काम आई ही, बहरवारिन के तुम पंचे दिया खाओ। चलो अब वह जिद बांधे अपने आपै कर रही तो फिर करे दियो, नहीं तो यह मनई चारी कही कि ये बहिन देवरानी आए नहीं भई, वोका जौन है काम धंधा करावे लागे। आखिर महतारी बाप नहीं रहि गए, महतारी बाप का जिम्मेदारी हमहिन पंचन का तो उठावे का है, ये हमसे छोटे हैं, हमारे लड़िका समान है सब। अब और जौन है काम साथे मिले कराई लीन करे, वही के ऊपर पूरा काम भार ना छोड़ियो। छोटकौना कहत रहा आईएएस के तैयारी करी, पढ़ी लिखी है, अपन जौन है छोटकी एमए बीए पास है, तो करे दियो अपन काम धंधा अपन करवाई लियावा करी, छुट्टी मिल जावा करी तो अपन जौन है कि कापी किताब लेके पढ़ लिख लियावा करी। ई तो तुम ना सोचे होइयो कि हमहू का आराम मिले के चाही। जब से सास ससुर नहीं रह गए बचपने से, जब से सियन पालन देवर राजा का यहाँ सोचे ना है कि चलो देवरनिया आई गई हैं, तो थोड़ा आराम मिली, चार चार ठे भैंसी हरहा पाले हन, जौन है कि 4-5 बीघा खेती है, थोड़ा अपन आराम मिला करी। लेकिन कहाँ, वो तो किताब लेके दिन भर बैठी रही हैं, चौका बर्तन, चारा पानी, अरहन का घास घूस का सब हमहिन का करे के पड़ी। वो तो महारानी बन जाई हैं, हम नौकरानी बन जाबई। ई तो ना तुम्हरे अक्किल आई। आ देवर राजा तो चला उनके दुलहिनी नहीं आई, वो तो मेहरिया वाली बतलाबे करी हैं। इन्हा नहीं कर सकत रहे कि बियाह के बाद पढ़ाई लिखाई का कौन जरूरत है? आखिर देवर राजा कमाते तो नहीं कमाई पूरा ना परी, हैं? आईएएस पाईएएस बने कौन जरूरत नौकरी करे का? अरे अब छोटकौना का मन है तो पढ़े दे, तो काहे रोक टोक लगावत है भाई? वही के सपना है, पूरा करे दे अपन सपना जौन है। अब करे इनका का है, अपन जौन है साथे मिले दोनों देवरान जेठानी काम धंधा करवाई लीन करे। अब वही के बाद ही जब टेम मिला करी तो अपन पढ़ लिख लियावा करी, आ नहीं तो वही का रोक लगाई है, बाधा बनी है तो यह कही हमारा सपना नहीं पूरा करे देती, फिर जौन है अच्छी बात नहीं ना, पढ़े लिखे दियो। हाँ, हाँ, तुमहू तो अपने भाई करे वाली बतली हो का, हमारी वाली कबो बतलानी हो जिंदगी में? चला होइहैं, कौनो बात नहीं ना। जौन है कि काम धंधा तो वह करबे करी, का हुआ, वह मिनहा करत, वो तो खुदे कहत कि हम काम धंधा सब करी के तब पढ़ावे लिखावे। चुपा रहो, देखो अब नाश्ता वास्ता अपन बन जाए तो फिर ले आओ, खाई जाई। चलो पूड़ी बनाई न बहन, ऐसे खीर चढ़ाए हैं ना, यहाँ पाकि जाए तो सबका नाश्ता दई, तब भी हम एक चैप्टर अपन पूरा पढ़ लई। खैर, हमें ससुरे वाले बहुत अच्छे लोग मिले हैं, हमार जेठानी बहुत अच्छी है, हमार जौन है हस्बैंड बड़े अच्छे, जेठ जी बड़े अच्छे, पढ़ाई लिखाई खातिर कौनो ऑब्जेक्शन नहीं लगाइन। ए महारानी, ज्यादा पढ़ाई लिखाई करे कौनो जरूरत नहीं ने। खीर चढ़ाए बैठी, दूध उबला जात, वही में जरा जात है, हुआँ दुआरे तक का महक आवत है सब। अरे दीदी, जौन है कि हम बैठी डोलाई थे बारह बारह, कहाँ उबली जात है खीर। अब महक तो उबे करी, इलायची उलायची डारा है, तो महक तो उबे करी। देखो, जब खाना बनावा करा तो किताब लइके बैठे तुमका जरूरत नहीं ने। जाने कि नहीं, फुल जौन है कि पूरा ध्यान जौन है कि खाना पर दीन करो। ऐसी वैसी किताब विताब लिए बैठे के जरूरत नहीं ने। पढ़ाई लिखाई कर लियो संझा तक का। अरे बापा रे बापा, जाना हमारी जेठानी का यहाँ पढ़ाई लिखाई करे पसंद नहीं ना। सुन लियो कि नहीं सुन लियो? दोबारा हम देखी ना खाना बनावत किताब लइके बैठी तो। समझ गई? किताब विताब लइके जब फालतू टाइम हुआ करे तब पढ़ा करो। खाना खराब ना हुए के चाहिए। लागत ही लागत, कीमत ही लागत ही खाना में यहाँ। ठीक है जेठानी जी, अब ना पढ़बे, जब बाद में यहाँ पढ़बे, जब छुट्टी पाई जाबे तो। हाँ ठीक है, अब दुआरे तुम्हार जेठ बैठी है, तुम्हार मनसवा बैठी, लइके आवत जा जौन बनाए हुआ। ठीक है, हाँ हम लइके आ रहे हैं। चलो, अबहिन तो इनका डांटी दी ना, धमकी दी ना, अब तो ई पढ़े के पइहैं। दोबारा इनका हम छुट्टी न दियाबे, इतना काम कराई डरबे कि इनका पढ़े मौका ही न दियाबे। अरे दैया, हमारी जेठानी जी पढ़े खातिर काहे मिनहा करती? इनका यहाँ नहीं पसंद कि खाना बनावत बनावत हम किताब लइके बैठ जाई। चलो सब जने आए गए, ये बुलाए लेना, अपन निखार निखार दिया जा। का हुआ पिंकी, कैसे उदास हो? याद आए रही का मम्मी पापा का? हाँ, मम्मी पापा की याद ही आ गया रहा। अबे पापा से तुम्हरे बात भय रहा तो कहीं ना कि पद फेरे के रस्म करवावे के लिए आई हैं। अबे हम ना पठउबे, कह दियो, धान वान कटाई जाते हमरे हियाँ, काम धंधा हो, अबे पद फेरा वेरा ना करउबे। कम से कम अबे महीना 2 महीना बाद हम भेजब, ठीक है? अरे पठाई दिया, वहू के याद आवत होई बेचारी का। हमहू नए नए महीना तो हमारी सास 2 महीना बाद ही पठाइन ना है। चलो भौजी, जस तुम कहा, हम मिनहा कर दिया बे ससुर जी से। लाओ, जौन निखारे वो दिया जाए, पंचे खाए। देखा तुम भौजिन के बातन का बुरा ना माने, हमार भौजी थोड़ा भले स्ट्रिक्ट है, लेकिन भौजी ठीक है, अपन घर के जिम्मेदारी समझत, नियम समझाए रही तुमका, जौने तुमहू यही तना जिम्मेदारी से रहो। नहीं, हम बुरा नहीं माने दीदी के बातन का। लाओ, दियो भैया का यहाँ दियो खीर, सबका दिया जा भौजी का। अरे वाह, खीर तो बड़ी खूबसूरत देखे में यहाँ, बहुत सारे ड्राई फ्रूट परे हैं इमा, जौन है काजू, मुनक्का, बादाम, छुहारा सब तो परा, बहुत अच्छी खीर महकत। हाँ, खाए के तो देख लिया पहले। अरे वाह पिंकी, कितनी टेस्टी खीर बनाए भैया, खाए के देखा तई। आहा, बड़ी टॉप का खीर बनी भाई, बहुत टॉप का बनी। हाँ, ठीक है ठाक बनी, इतनी टापो को नहीं बनी जितना तू पंचे मारी बड़ाई करा था। बुरा ना माने पिंकी, भौजी का मतलब ऐसा कुछ नहीं, भौजी थोड़ा स्ट्रिक्ट हैं, जौने सुधार और चीजन में करो, बहुत अच्छी लेकिन खीर बनी है। चलो कुछ नहीं तो हमार आदमी तो हमें साथ है ही हैं, हमें जेठ जी बड़े अच्छे हैं। लियो छोटका, जौन है कि खीर का बनवाही खवाई नेग चार अपन जौन है, जौन मर्जी हो, जौन साड़ी कपड़ा लत्ता ला या जा अपने मन का। हम कहेन कुछ लाई तो पसंद आउते ना पसंद आउते, पढ़ी लिखी आज के जमाने की लड़की, तो अपन अपने हिसाब से जौन मन होए जौन ला आए। धन्यवाद भैया जी। आज शाम का थोड़ा जल्दी आ जावे तो जौन है कि ड्यूटी पर से, तो तुमका चलउबे मार्केट वार्केट लेके चलबे, अपने मनपसंद के सामान वामान खरीद लिया, साड़ी कपड़ा लत्ता। कहे नहीं भौजी? हाँ भैया, भौजी से पूछे का जरूरत है, अपने आप जब फैसला ले लिया तो चले जाए, काम धंधा कर लिया है, सब निपाट लिया है तो चली जाइए। ठीक है पिंकी, अब तो देखा जौन है कि परमिशन दे दिहिन भौजी। ठीक है, चलबे फिर। चलो अच्छा, अब हम ड्यूटी जा रहे हैं, ठीक पिंकी, अपना ख्याल रखियो। अब भौजी जौन जौन काम बतावे कर लियो, एक बाद पढ़ाई लिखाई करियो। जी ठीक है, जाओ आप लोग। चलो भैया। लियो, खीर पूड़ी बन गए, अब काम धंधा करके बन जौन है, चलो हमारे साथे गोबर पथावे चलो। अरे दादा, जानो हमारी जेठानी पढ़ाई लिखाई के टाइम ना दिया है हमका। सोचा रहा है कि चलो खाना वाना बनाए के, बासन वासन मांज के दुपहरी तक का छुट्टी पाई जाऊबे तो थोड़ा बहुत पढ़ाई लिखाई कर लिया बे। लेकिन ई गोबर पथावे ले जइहैं, भाई 2 घंटा वही में लगइहैं, हो जइहैं संझा, फिर मार्केट चली जावे, हमका तो टाइम ही ना मिली पढ़े लिखे का। फार्म भरे हैं आईएएस के, अब की परीक्षा दिए के हमका, तैयारी न करबे तो फिर पेपरन में यहाँ का परीक्षा दिया बे। सुन लियो कान खोल के। हाँ ठीक है दीदी, पथायो बे गोबर। चली आई हूँ, पढ़े लिखे महारानी बने के मरी जाती, आईएएस ऑफिसर बनी है। चलो जल्दी से 2 घंटा में गोबर पाथी वाथी के उबे, तो हाली से जौन है अपन पढ़े लिखे बैठ जाबे। कुछ दिन बाद। अब तुमका घर का काम ज्यादा करे के नहीं, ठीक है? और जौन है कि बस बहुत ज्यादा खाना वाना बनाए लीन करो। हम देखो जौन है कि भौजी सब कही दिया भाई कि अब इनके पेपर नंगचियाए गए, अपन ज्यादा काम वाम ना कराओ इनसे, अबे तक का बहुत कर लियो। अब 10 रोज पेपर के हैं, पढ़ाई पर थोड़ा जोर डारो, फिर एक बाद पेपर देवावे हम ले चलबे, ठीक है? हम तो धन्य हो गए ना आपका पाए के कि इतना सपोर्ट हमार कर रहे, आपकी वजह से आज हम आईएएस के परीक्षा दिए जाबे। और सफल हो गए तो समझ लियो इके पीछे सफलता के सब तुम्हारे हाथ हैं। हम तो सारा क्रेडिट तुम्हिन का द्याब। अरे यार, क्रेडिट का, मेहनत तो सब तुम्हारे रही, और सपोर्ट करे के बात तो हम आपके हस्बैंड आहिन, हमारा तो फर्ज है ना कि भाई जौन कहियो आपका सपना पूरा करे के फर्ज हमारा है। बाकी तो सारी मेहनत का फल तुम्हिन का पावे के है। इतनी मेहनत जौन रातों दिन कर रही हो, बस भौजी मिले तो भौजी से कह दे कि थोड़ा काम धंधा इनसे कम कराओ, और जौन है बस 10 रोज पेपर के रह गए, अच्छे से परीक्षा दिहो, अच्छे से पास हो जाइहो, हमरे गाँव का, हमरे जिला जवार का नाम रोशन हो जाई। इनका तो हम पढ़े दिया भाई, 10 रोज में ऐसा छित्थर बित्थर करबे घर का कि इनका जौन है बतावत ना बानी देवर राजा का ना देवरानी का यहाँ। इनका जौन हम पेपर दिए दिया आईएएस, गाँव जवार में नाम करी हैं। अरे मोरे माई रे! ए, का होइगा भौजी, का होइगा? हे छोटकी, ती गरम पानी लाया, हमार पेट ऐठत जैसे, थोड़ा पी लई तो हमका राहत मिल जाई, गरमा के गैस में लाया। अच्छा भौजी, तुम इठे बैठो, देखा हम अबहिन गैस में पानी गरमा के लेके आई। हमका तो लागत हमारी जेठानी जानबूझ के नौटंकी करती का, सुन लिहिन तो नहीं हमार पंचन के बात कि पेपर एपर नंची आई गए। अरे देवर राजा, का बात करत, हमई मेहरियन के रहते हुए भी घर में ई घर के मनसवा बरसइया में जाए लगी हैं तो का इज्जत रह जाई हमारे घर के? अरे भौजी, मैं इज्जत के का बात है, अपन जौन है कि जाए दिया इनका जौन है भौजी हो, इनसे पिंकी से ज्यादा काम वाम न करवाओ। इस समय इनके पेपर नंगचियाने, 10 रोज बचे हैं, बस इनका पढ़ाई दियो, बस हम ले अउबे, हम सब काम घर का कर दिया, 10 दिन के हम छुट्टी ले लीन ड्यूटी पर कई। इनका पेपर का तैयारी करवाई दीन जाए जोर से, अपन गाँव जवार जिला का नाम रोशन हो जाए, आईएएस का परीक्षा क्लियर कर दिया है तो। तुमका परीक्षा का लागी हियाँ, मतलब घरन के मनसवा बचौका बर्तन रोटी करी हैं। अरे दैया, दैया, मार पेट ऐठा था, लाया बच्ची छोटकी, किताब इताब धर दे, वैसी थोड़ी देर बंद कर दे, ना पढ़ू वढ़ू। जा लाया, जा पानी लाया गरमाई के। पिंकी, तुम पढ़ो, किताब इताब लेके जौन है उठे ना, अब पढ़ाई करो, हम देखो पानी लेके भौजी खातिर। अरे देवर राजा, हम कई बार कही कि अब घर के मनसवा का जाई है रसोइया में, नीक लागत हमरे घर के इज्जत बेइज्जती का ख्याल है। जब तक सासू अम्मा रही कब हमरे घर के मनई नहीं रसोइया में यहाँ बैठे। अब तुम रसोइया में पैठारी करियो, चौका बर्तन करियो मेहरिया खातिर, आय? अरे भौजी, समझा करो, पढ़ती लिखती आईएएस का तैयारी कौनो छोटी मोटी तैयारी थोड़े होत है, आय? पढ़े लिखे दियो, 10 दिन रही के पेपर का, यहाँ बैठ जाओ तुम, हम ले आए पानी, हम गोड़ ओड़ कहा तो गोड़ दबाई दे, यहाँ दबाई दे, हम कर दिया बस, सब कुछ कर दिया भाई। अब तुम गोड़ हाथ दबाई हो, यहाँ रही गा वही अब करे का यहाँ, आय? मतलब भौजाई के बात नहीं मान रहे, मेहरिया के बात ज्यादा। नानियन से तुमका सियन पालन सब कुछ करिए ना, आय? कौनो नाम एहसान नहीं ना। भौजाई इतनी देर से कही रही छोटकी से, हम एक गिलास पानी मंगाए के वैसे गरमा के नहीं पी सकी थे। यही खातिर तुम्हारा बियाह शादी करा रहा है कि मेहरिया के हाथे के तुम्हारी एक गिलास पानी ना पी। बचपन से इतना सेवा पानी तुम्हारा करी डारा। अरे भौजी, काहे समझतू नहीं, समझे कोशिश काहे नहीं करतू तुम? हम कही तो वही के पेपर नंगचियानी। ए जी, रहे दिया, हम पानी ले आए। अच्छा, आप लोग बहस न करो, हम लेके आए रहन पानी। देख लियो, मेहरिया खातिन बताओ तुम हमका दुई बातें, आज जबान चले लागी तुम्हारी। आज तक का तुम्हार जबान नहीं निकरी अपने भौजी के सामने। आय, हमका मम्मी समान, अम्मा समान माने हो, आज जबान निकरे लाग मेहरिया खातिन। आय, जनाई दिहो कि देवर आहियो, देवरानी जेठानी वाला रिश्ता लगाई दिहो, आय? ई तो हम कबो कुल सोचबे नहीं भन नहीं कबो कि तुमहू अपन रूप देखाई दिया हो। अबहिन बोलाई तो तोहरे भैया का। ए जी सुनत हो? कहाँ गयो? अरे चिंकीवा का बाप। का है रे चिंकीवा का अम्मा? अरे दादा, दादा, हमारी जेठानी जानो बवाल करवाई दिया है घर में। कहा इनकी मेहरिया से कि एक गिलास पानी गरमाए के हमका दे दिया अम्मा, पेट ऐंठत पिरात। देवर राजा कहते ना जाई, अने हमार मेहरिया खाली किताब लइके घर में पढ़ी, एक्कौ काम ना करी। देख लिया, कभी बतलात, ये भी जवाब दिया है, हैं? कमाए के खवाए रहे, पूरा घर चलाए रहे, इनका सेव पाले, इनका बियाह शादी करे। आज मेहरिया आएगे तो आज एक गिलास पानी नहीं दे सकत हमका उठाए के, हैं? ये भी का जबान लड़े ही है हमसे, हम तो कबो उम्मीदो नहीं करेन ना है। कबो नहीं सोचेन ना है कि हमार देवर अपने मेहरिया का पे बदल जाई। हमका मारे तक का धमकी दे दी, का बताई। हम चाहे ना बताई थे, लेकिन मजबूरी में बतावे के पड़ रहा कि तुमहू तो जानो। ई भौजी, ई का कहा तू? हम तो मारे के कहबो नहीं भानी कब दाई। ई काहे झूठी बोल रहे भौजी? कही रे बबलुआ, तोर हिम्मत कैसे पड़ गया हमारी मेहरिया के मारे के धमकी दिए का? तोई का पता तो भौजाई तोरी महतारी समान कितना सेवा बचपन से सेवा पालिस, तो आज मारे के धमकी दे दिस। आज से हमरे घर में तुम दोनों जन के रहे कौनो जरूरत नहीं। तोहार मेहरिया जब देखो जब किताब कापी लिए बैठे रहत, हमार मेहरिया दौरी दौरी बिचारी काम धंधा करे, घास पतियार लावे, घर के सब काम करे। आय, ओई का पढ़े खातिर में कुछ बोला तो नहीं ना। तब अहिना आज आए के हमारी मेहरिया का तुम मारे का कह दिया। आज के बाद से हमारे नजर के सामने से निकल जाओ हमारे घर से, उतर गया हमारी नजर से, निकल जाओ, चाहे जहाँ रहा जाए। हमारा बनावा घर दुआर है, हमारा कमाई का पैसा लाग है, तुमका बच्चन के यहाँ रहा कौनो जरूरत नहीं। अरे भैया, बात तो सुना, हम मारे का नहीं कहा, ई का कहा था? हम कुछ नहीं सुना चाहित अपने मेहरिया के खिलाफ, बहुत बहुत देख ली ना, निकल जाओ हमारे घर से। मान गए भैया, तो हूँ कहिया भौजी के बात मान लिया, काहे से भी तुम्हारा मेहरिया आई, लेकिन हम तुम्हारा भाई आहिन, हमार बात नहीं माने। ठीक है, अगर आपका यह मन है तो हम निकल जाबे, ना रहबे, चाहे जहाँ कुरिया छप्पर रह के अपने मेहरिया का लेके हम रह ले। चलो कपड़ा लत्ता पैक करो, अगर भैया नहीं चाहिए रहे तो हम ई घर में एक सेकंड नहीं रुक सकी थे। जब भैया न प्यार करिहैं, जब भैया अतनी नफरत करिहैं तो हम कैसे ई घर में रहबे? ई का कहा था? थोड़ी थोड़ी बातन में यहाँ। नहीं, हम जत्ता कह दिन वत्ता तुमका सुने के पड़ी। चुपचाप कपड़ा पैक करो और चलो ई घर से। ई सब हमार जेठानी प्लानिंग से सब काम करेन, इनके करतूत है पूरी। अब जेठ जी का को समझावे। चलो फाइनली हमारे घर से तो निकल जाइए, कम से कम आजादी से रहब। नहीं तो देखी कहाँ कुरिया छप्पर में रह के कसक आईएएस के परीक्षा देते हैं। हे जी, का कहा था? देवर राजा घर से काहे निखारत है? अउ का, तोइका मारे कहीं ना हम इनका घर पर रख सकी था एको मिनट का, हैं? हैं? तोइसे बढ़ के कुछ है? चल, पेट पिरात है ना, चल तोइका हम दवाई कराए के लाई, चल। चलो कपड़ा पैक करो, देखो ना, चलो। हे जात है जी, इनका रोक लियो ना। हम कह दिन रोके कौनो जरूरत नहीं। चल, तोर दवाई कराए ले चले, चल। देखो, हमार कुरिया बन के तैयार होइ गए, अपन यही में यहाँ रहवा जाइए, अपन धीरे धीरे फिर घर दुआर बाद में बना करी। हे जी, हमका कुरिया उरिया में रहे में कौनो दिक्कत नहीं, वो बात नहीं, लेकिन घर परिवार के साथे रहे में एक अलगे बात रहत। गांव देश का मनई टोला मोहल्ला का कही, हमरे पापा हो रही हैं तो यह कही हैं, देखो अबे किंचा दिन नहीं बीते, अबे पद फेरा क रसमों तक का नहीं बे, अलग होइ गई। ई कौनो बात है भाई? थोड़ी थोड़ी बात में यहाँ जौन है घर छोड़ के चली आए। अरे तो का करी थी यार, भैया तनी नफरत भरी के जौन है कि बोल दिहिन कि ई सब घर दुआर हमार बनावा है, तो जूपा नहीं लागत है, कैसे रह ले आए? ई भी तो बोल दिहिन, जब वही नहीं भाई का भाई समझिन तो हम का समझी? चलो ठीक है, अच्छा देखो ये के जरूरत है, ये वाले पैरा के छावे को तो ऊपर वाले में डाल दिया कुरिया में। अरे नहीं, इतना बहुत होएगा, पानी वानी नहीं। चलो ठीक है, अब तुम्हारा जौन है परीक्षा का दिन नगचियाए रहे, तुम फटाफट पढ़ाई करो, खाना वाना रह दी टेंशन लिए कहीं, हम सब बनाए चुनाए लिया, हियाँ कोनो काम धंधा ज्यादा नहीं ना, परीक्षा की तैयारी करो। बस एक यही चीज हमका अच्छी लागत है कि आप हमारा साथ नहीं छोड़े, और बस हमका कुरियो मंजूर है। बस यही तना धीरे धीरे होत करते हम जौन है कि अगर आईएएस के परीक्षा हम क्लियर कर ले जावे तो घर दुआर तो बनिन जाई, फिर तो हमका मिलबे करी सरकारी बंगला। हमका कोनो पैसा के लालच नहीं, लेकिन तुम्हारा सपना पूरा करो, वो हमारा फर्ज है, ठीक है? और पूरा करो अपन सपना। अब हियाँ कोनो दिक्कत नहीं, कोई परेशान ना करी तुमका। Thank you जी, हम धन्य होइ गए ऐसे पति पाए के। एमा thank you बोले वाली का बात है, हमहू धन्य होइ गए तुम्हारी जैसी समझदार बीबी पाए के। भौजी के अंदर वत्ती समझदारी नहीं ना, अब जनतो है गांव देहात की ना पढ़ी लिखी है नहीं ना, तो वत्ता ज्यादा उनके अंदर नहीं ना वह, लेकिन हम मान सम्मान करी तरह भौजी आई रही, लेकिन नहीं समझदारी दिखाई नहीं। बाकी तुमका परेशान करती रही, यह बात हमका बहुत पहले से पता रही कि पढ़े खातिर उनका जौन है कि चिढ़ मचत है, पढ़े नहीं देती हैं, लेकिन हम कबो नहीं बोले कि चलो कोनो बात नहीं, तुम तो एडजस्टमेंट करिन रही हो। लेकिन एक चीज बहुत अच्छी लगी कि तुम कबो शिकायत नहीं करियो कि जौन है कि तुम्हें भौजी ये बीत कर रही, वो बीत कर रही। यही चीज हमका अच्छी लगी कि कोनो शिकायत नहीं करतू तुम, जस वह जस एडजस्टमेंट करा करतू रही। अब का शिकायत करी, हम सोचित रहन कि अब देवरानी जेठान का मामला जरा सी बात में ही ऐसी वैसी और फिर ये होई कि अब बहन चली आ रही, अब बहन जौन है आरोप लगौती है मैं भौजी को परे लिए, हमहू नहीं कि परिवार इधर से उधर बिखर जाई फिर, लेकिन अंत दर्जे पे यहाँ देखो फिर वह भवा। चलो ठीक है, भूल जाओ ई सब बातन का, अब राजी खुशी से रहो हियाँ, पेपर दियो बढ़िया अच्छे से। देवरनियो कुरिया छप्पर मा रहती, हमका देख देख बड़ी मौज आवत है। गाँव से बाहर परी वही ठंडी में ठुठुरती हैं। हमहू चार पाँच भैंसी राखे रहन, हम सब बेच बिकिन डारा, आराम से बढ़िया मौज में बैठ के गलर गलर खाब। ए जी, का हवै? काहे इतना टेंशन में हो? हाँ, हमरे लगे बैठा हुआ, बढ़िया अच्छे से चाह बना के ले, दुई जने मौज से पिया जाए। हाँ, अब तो भैंसी वैंसी बेच डारे, तब तक काम धंधा हमरे लगे नहीं रहा था। आराम से बढ़िया बाल चिक्कन मुक्कन करे मुँह बैठी रही था। अरे का बताई, अरे यार तुम चिक्कन मुक्कन करे बैठी रहत हो जौन, ई फैशन से बैठी रहत हो जौन, ऐस मौज कर रही हो है, अब ई ऐस मौज करे के तुमका ना मिली। ई का कहा था चिंकीवा का पापा? ऐस मौज करे के ना मिली? मने हम समझा नहीं। अरे यार, हमरे पीछे पुलिस परी, कत्ते समय हमका आवत होई पकड़े। का बताई यार, हम जहाँ नौकरी करित रहन, थोड़ा घूस पास का मामला होइगा, थोड़ा जौन है कि वही कंपनी में नौकरी करित रहन, थोड़ा घूस ले ले काम लोगन का करवाइत रहन, तो लोग कंप्लेंट कर दिन, शिकायत कर दीनी। अब हम जाए वाले हैं थाने। अब का बताई यार, कौनो वकील वकील मिले तो बाद में यहाँ छुड़वाई लिहो, और नहीं तो जौन है कि सुना है कि आईएएस होइ गए अपन छोटकी, उसे मदद मांगे। आईएएस का तो पावर बहुत होत है, अगर छुड़वाई दे तो वह तो चली जाई थाने में, तो ऐसे छोड़ दिया है, जान जाइए कि इनके घर के, इनका परिवार के लोग आए हैं तो। ई का कहा तो, छोटकी आईएएस होइ गई? हाँ, तो इका पता नहीं छोटकी आईएएस होइ गई। बबलू, अंदर घुसे हो तो बाहर निकल आओ, तुम्हारे दरवाजे पे पुलिस आई है। जल्दी आ जाओ फौरन, नहीं हथकड़ी लगा के तुम्हें ले जाना पड़ेगा। अरे दादा रे दादा, आ रहे हैं सर। अब बड़की, हम जा रहे हैं, अपने आप का अरेस्ट कर दिया बे। ठीक है, छोटकी के पास जाके मदद मांगी सो, मदद मांग के हमका छुड़ाए आए जरूर। ए जी, ई का होइगा? हमरे कुछ समझ में नहीं आ रहा। अचानक अतनी जल्दी पुलिस आइ गई। जल्दी से बाहर निकल आओ। अब हम जा रहे हैं, हमारे पास बिल्कुल टाइम नहीं, नहीं पुलिस हथकड़ी लगाए के पूरे गांव वालन के सामने ले जाई। हम अपने आप का अरेस्ट करे दे रहे हैं। अरे दादा दादा, ई का होइगा हमारे जिंदगी में? यहाँ सोचे ना चलो देरनियो चली गई, ऐसे मौज बैठ के आराम से महलन में यहाँ खाए रहे ना, लेकिन ई हमारे साथे भगवान कौन खेल खेले नी। आईएएस होई गए छोटकी, अब हमका जाए के परी मदद मांगे छोटकी से। ऊका पावर बहुत होई, देखी तो जाई, जल्दी से भाग के जाई, नहीं इनका थाने ले जाए से पहले ना हम छुड़वाए लई। अरे दादा दादा, ई तो कतना बड़ा घर दुआर दादा, हम तो कबो जिंदगी में सपने में नहीं सोचा आईएएस का पावर। दादा दादा, जहाँ तक का नजर घुमाऊं ऊपर तक का बनाई, दो मंजिल, तीन मंजिल, चौ मंजिल, पाँच मंजिल बना दादा दादा। ए जी रुकिए, आप कहाँ जा रही हैं घर के अंदर? आप कौन आई हो? मैं इस घर की नौकरानी हूँ, बताइए किससे मिलना है? दादा रे दादा, नौकरानी इतना स्टैंडर्ड बनियाइन जौन है जींस पहिर के, दादा नौकरानी ओकरानी सब लगाई लिहिस ई छोटकी। अरे बताइए जल्दी, इतना टाइम नहीं है, मुझे मैडम के लिए कुछ नाश्ते में बनाना है। मैडम? दादा दादा, छोटकी का मैडम कहे लागी सब। जी जी जी, पिंकी से मिले का, पिंकी मैडम से। ओ अच्छा, पिंकी मैडम से मिलना है, चलिए ठीक है, यहीं पे खड़ी रहिए, मैं अभी बुलाती हूँ। मैम, कोई आया है आपसे मिलने। दादा दादा, ई तो सूट सलवार उलवार कतना बढ़िया अच्छे से पहिरी, सब मैडम बनी एकदम। अरे जेठानी जी, आप हमरे हियाँ? का बताई पिंकी मैडम, हमका मदद करा, हम बहुत तकलीफ में हैं। ई दीदी हाथ काहे जोड़ी रहे हमरे आगे? का बता, का तकलीफ है? सावित्री, जल्दी से जाओ, चाय नाश्ता का प्रबंध करो। Okay ma'am. दीदी, आप हमें सामने हाथ ना जोड़ो, आप हमार घर आई, परिवार आई, हमें बड़ी बहन जैसे हो, हाथ काहे जोड़ रहे, का परेशानी है? अरे पिंकी, बचाई ली अपने जेठ जी का, उ जौन है कि फ्रॉड केस में यहाँ फंसी गए हैं, घूस खाए के चक्कर में यहाँ पुलिस उठाए के लइ गए थाने। जल्दी से बचाई लियो उनका, कौनी तना उनका जौन है छुड़वाई लियो, बहुत बड़ा केस लग गया फ्रॉड के ऊपर। तुम्हारा तो तनी पावर है कि एक फोन कर दिया है तो छोड़ दिया है थाने वाले। हमका नहीं पता रही पिंकी, हमका माफ कर दियो, हम बहुत अत्याचार करा तोहरे साथे। पहले तो आप रोब बंद करो दीदी, हम देखो बस फोन एक घुमाए रहन। हेलो, हाँ जी, पिंकी आईएएस ऑफिसर, वो अभी आए हैं ना बबलू नाम के, हाँ उन्हें छोड़ दीजिए प्लीज। ठीक है, ठीक है, ओके। हे दीदी, टेंशन ना लियो, थाने वाले तुरंत छोड़ दिया, हम फोन कर चुके हैं। अब टेंशन ना ले, जेठ जी घर आ जइहैं। लेकिन ये सब कैसे? अरे पिंकी, कुछ पूछो ना, बस एक शब्द नहीं तोहरे आगे, तुम एकदम देवी हो देवी। बस का बताई, हमहिन एक गलती पे गलती, गलती पे गलती करत चली आएन शुरू से। तुमका पढ़े खातिर केतना केतना कुछ उपाय करेन कि तुम ना पढ़ लिख पाओ, तुम ना आईएएस बन पाओ, लेकिन कहत नहीं न, जैके अंदर जुनून है, जज्बा है, वो इंसान करी के दिखावत है, चाहे जतनी बाधा आवे जीवन में। यहाँ बस हमका होइ सके तो अपनी जेठानी का माफ कर दिहो, बहिन समझ के। अरे नाहीं दीदी, ऐसा ना बोलो, आप तो हमारी बड़ी बहन समान हो। और देख लिया भगवान कैसा खेला खेलेन ही। इतना तुम अमीर बन गई, दिल से भी अमीर हो, ऐसे तो अमीर हइये हो, और हम गरीब से गरीब बन गए हैं, दिल से भी गरीब रहन शुरू से। और अबहीं ना भगवान हमरे ऊपर तनी गाज डार दीन कि सबसे पहिले तोहिन का गोहराएन, तोहिन का पुकारेन। बस हमका माफ कर दियो। अरे नहीं दीदी, ऐसा कुछ नहीं है, आओ अंदर बैठो, आप तो हमारी दीदी आई हो, जब मन जी हो जब घर द्वार चली आवा करो, घर में रहा करो। अब का करे, अब जेठ जी घर से निकाल दीन तो आपके देवर का घरे जाए के दोबारा मन नहीं हुआ। याद तो वो बहुत करत आपका यहाँ और जेठ जी का, और हमहू बहुत करित है, लेकिन का करी, और बच्चन का भी हम लोग बहुत याद करित, मिस करित है, लेकिन का करी, अब जेठ जी घर से निकालिन तो कबो होश खबर नहीं लीन और दोबारा हिम्मत नहीं परी हम लोगन के वो घरे जाए के। अरे नहीं पिंकी, हमरे घरे हमेशा हमरे घर के द्वार खुले, जब मर्जी हो जब आए जाए। देखे भैया बाबू बहिनी होरे, कहू का सपना मइहाँ रोड़ा ना बने के चाहिए। जइके अंदर कहत जुनून होत, जज्बा होत, वह इंसान करके दिखावत, अपन सपना पूरा करके दिखावत, चाहे फिर जितनी मुश्किल बाधाएं आए। तो बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो और शेयर भी कर दिन करो वीडियो। तब तक के लिए बहिनी होरी भैया लोग, दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।